अरे हैया चोदू, तू छिनरा हया, तू छिनरा हया, तोसे के अतबे करे, ई सही कहत रही। पतोहिया रे, ए बड़की छोटकी कहाँ हई रे? तई पानी वानी पिया दे रे। सुनी पता नहीं कहाँ हई, सुनती ना है। अरे। का बाबू? अरे तई पानी मांगत रही है। काला? हाँ। कहाँ गई छोटकी? हाँ? छोटका कहाँ गई? अरे, उ तो अपने पता न केथा के गुमाने में चूर रहत है। चूर रहत है, खाली छोटकी बड़की कहिया तो काम करत ही, खाली हम ही करबे अकेले। अरे पतोहिया, तै काम करल कर। काम करल कर। चल, तोके हम अलग से लिया लिया खियावल करब, तै हाँ, बुढ़ऊ तो कनिका हमके ला खियावे, ओके ला निक निक पहिनावत है, निक निक ओढ़ावत है, चोरी चोरी लाला मिठाई खियावत है, साड़ी कपड़ा देते है, हमके का दिया है? तू तो हमार सेवा करते करबू। नहीं, हम ना करती, वो करत ही, नहीं लाला तो नहीं करती, के करी? बैठा तब तै। हाँ, बैठी बुढ़ऊ। अरे, तो इतना टनटना जी है। वो करी तो का ना कर, बताए थे यहाँ। अरे, उ तो चाहत हमार घेघवा दाब दे, मर जाई। तो अरे, चाहत तो का दबाई तब तो ठीक है ना। देखा होगा तो करी के? ई बताओ, हम सोचे ससुर लड़कियन की ही बड़े परदेस पठे कि पतोह रहिए, पतोहिन के बीचे में बैठ के मजा मारब, तो उन्हें ससुरी मारत है हमार पूरा। तो ही लग मारा ना, का करे हमके बुलावत है तब? अरे, उ तो ससुरी काल ढाई खाइचन हूँ के हमार गोड़वा टूटी कहे हमको। भले टूट के तो गटे के दबा तो निकल रहा होता है के धरू। अरे, काहे टनटनात हऊ हो? टनटनात हऊ, वही बोला कोई करवा, हम ना करबे कुछ, जानत अरे, नहीं। बैठ यार। नहीं, बैठ, नौकर बुलावा, पहले वो काम कराए। पतोहिया दई हमार गोड़वा दबा दे, पिरात है रे। ओके ना बुला सकता? अरे, आऊ तू तई से। चला, चला। अरे, तई आराम, आराम से। दबा दे। गोड़वा तोड़, अरे, नहीं, तई। आय, हाय, हाय। तो हम, वो बाऊ? तो हम कट पतिया के काव लाइक they रहा है? आय? पतिया के काव लाइक they रहा है? ओका चाउमीन लियाई रहे। हमें काव ला रहे, ओके चाउमीन ला रहे तो? आज तोहका हम बर्गर लियाई बड़ा बड़ा। तो है ना? देखो तो भाई मारी ना, जान अरे, तो महाराज जी। No, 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 no. तई हमार हथवा ना बात पतोहिया। अरे, दीदी रे। अरे, टेढ़ करे ना भागे, लेकिन ससुरी जब छुए तो बड़ा मजा आवत है। तई, अरे, अरे, तोहके नाय कहत। ससुर सुन रे, का ससुरी रे? ई ससुरी हमार कौनो पतोहिया पटत नाय है। अरे वाह, ये राग लड़का हमरे और पैदा भरार होत ने। ओकर मेहरारू हमसे पक्का पटियात। सरवा हम दुइये लड़िका पैदा करे, दुइये पतोह। छोटकी फिर से टराई मारी का, ई त ससुरी टनटनात। ऊ रहे तई प्यार से सोहरावे। अब बोलाइए कही के, "हे दुलहिन, छोटकऊ, का? ए छोटकऊ।" का बाऊ? हियाँ आवा। का? अरे, तोहाय बतावा, हम काव काव लियाई खियाई थे, बोलाई थे तोहाय, तू भेज दे, तू ओके पटन का बैठा तई। तोही तो बुलाया है बाऊ। अरे, तो हम तोहाय बोलावत बैठी रहे। बाऊ। अरे ला, हमार करेजा हऊ, मतलब छोट पतोह हऊ, नीक हऊ। हाँ, तई ते ई बतावा, हाँ। अगर तोहसे कुछ दिल के बात बतियावे चाही, बतियाइबू? हाँ, बोला। अच्छा, ई बतावा, अगर मान ल कि अगर हम जवान होइत, हाँ। त हमसे बियाह करतू? तू जवान हया? अरे, अगर होइत तब पूछत हई। जब होता तब न होता। अरे। बेटवा तहार चला गए सऊदी, हम अकेले। हे बाबू, एक बात कही? हाँ। एका जमीन उमीन ये जिंदा हमरे नाम लिख देता। त हम बाबूजी न कहू। तब काउ कही? हमार नाम लग बोलावा सन्यासी। सन्यासी? हाँ, बाबू का तू फीलिंग बदल जात है। अब लोग के सामने कहे के परे ना। अरे, तो ये कवन लोग हैं जो अच्छा, बैठा, हम तहार गोड़ो दबाई दे। ए बाबू, हमने लिख दिया। आय, तो हम अपन दिला निकाल के लिख दे हमार पतोह। का समझा तू, तू हमें ऐसन अरे हैया चोदू, तू छिनरा हया, तू छिनरा हया। तोसे के अथुआ करे? ई सही कहत रही। के रहे तोरे? रे, आवे दा, आवे देख रे, पापस बताई थे कुल तहार हकीकत। कुल हकीकत बताई थे। बुढ़वा ना इतना, ये गोजिया हुर दे मुँह हम बताई देत है, हुर दे भी ये मुँह हम गोजिया। तू जौने पे लाग है, ये करब। मर जाते त ठीक रहत। ना मरब, ना मरब, तू हमार माई हो। हाँ, माई है, अब माई समझ में आवत बा। हाँ, तू हमें पटइबा? नहीं। तोरे शरम ना लागत कौनो कोना? हम बतावा, हाँ? नहीं, ऐसे ई बतावा, जौन आइ बा, जौन के लइके आए है आ। तो चाउमीन ना दे, हाँ, बता ते दे। चाउमीन ना चाहे, ई खियाओ, लाइने अपना बांध बांध देखे। नहीं। हाँ, कुल देखी तो हम नजारा। अरे कैसन नजारा मारा था। हे भगवान। ससुर कही हमारी पतोह हईन, ससुरी की अंगार हईन। ससुरी रानी लक्ष्मी बाई फूलन देवी भए है। अब का बताई? और दादा? अरे का बताई बचवा? का हाल बा? अरे पतोही क हाथे लात खात है और का। पतोही क हाथे लात खाया है? अरे कौनो खाना पीना कुछ नाहीं देतीन। काहे हो? अरे का बताई ससुरिन, हम कहे बिट्टी हो। हाँ, हम कहे बिट्टी तई रउआ गोड़वन के पानी लागत का, तो बुढ़वा ये तेरे मुँह में चाप दे। बोला है, लाज ना लागी अपने बाप समान बुढ़ा मनई से चाप। आजकल पतोह के चलबा हौदी पानी करइबा? ऐसन कर, तू हमें अपने घरे लिया चलता। ए राजू, तुमका के लिया जाए? काहे? गाँव चारों ओरी थू थू पड़ल बाटे, ओकरे पतोह के ताकत है, उ लतियावत बाटे। सुने एक दिन तोहार पतोहिए तुहीं पीटे रही बल भर। अब लिया चली हम जना पर हमरे मेहरा के तू लाइन मारा। अरे नहीं यार, हम लाइन ना मारी। ए राजू, नहीं, तोका के लिया जे तोरे लगे उठा बैठा बेकार बाटे, तोरे लगे बैठा, चला अपनो नाम बेइज्जती करावा। सरवा हमार गाँव में इस क्रेडिट खराब होइ गई बा। पतोह ससुरी हमार जवन करवाए ले। सरवा हम सोचे अपने लड़किया के सऊदिया पठाई देब त हम मजा मारब। तमन सरवा अब का करी? अब अपने पटोहियन के ना कौनो दूसरे से पटवाए दे का? पहले पटवाए दे, तब उन्हें ससुरन के हम वीडियो बनाए ले। जब हम वीडियो बनाए ले, तब मजा मारब, कह दे, "बताओ, अब हमें ने देबी त के के देबी रे?"